ये हमारी बड़कई जीजी, रोशनी बहिनी के बियाहे में आई त गएन, मुदा जैसे हियाँ पंडलवा में कहूँ नजरे नहीं आवत, कहूँ ऐसा त ना हुए दूसरे घर के बरात वही यहाँ पंचे आई गवेन। हाँ रे छोटकी, ऐसा तो होइ सकत कहूँ दूसरे घर आई गएन। कब्बो कब्बो ऐसा होइ जात ना, एक्कै गाँव में यहाँ दुई दुई बरात आए रहती बिटियन के बियाह। अरे नाही हमार बड़कई जीजी, रोशनी बहिनी एड्रेसवा यह तो दिहिन न है, यह घर आए उनके, अब मिलिहे मनई तो पूछ लीन जाई। ए कहू देखाई तो पूछा जाए, कुर्सी मेजे तो लागी है सब धीरे धीरे, मनइवा सब शिफ्ट करत हैं खाना वाना सब। हे बड़कई जीजी, बरात देखा मौज आ जाई मौज। अरे पहिले रोशनी बहिनी से मुलाकात ही होई जाए। हे बड़कई जीजी, वो देखा कौनो मनइवा देखात है, उसे पूछ लिया ना। अरे भैया, तउनु कहीं का बारात है ई गाँव में, यहाँ कौने बिटिया का है? आप लोग कौने गाँव से आई है? अरे भैया, हमरे गाँव का नाम ना जाना, तुम बताओ पहिले कि ई जौन घर में सजावट है, ई बिटिया का नाम रोशनी है? अरे हाँ, एकदम सही जगह पाई, लेकिन ई बताओ रोशनी के को आही, कौन मेहमान आही? आखिर तुमका तो आज तक का हम कबो नहीं देखा अपने घर में, अतनी शादी ब्याह हमरे घर में होई गई। अरे भैया, तुम बस यह बताई दियो, बहुत आए। आम खावा करो, गुठली ना गिना करो। हाँ, यह बताई दियो, जौन है कि रोशनी बहिनी के तुम को आही? हम रोशनी बहिनी के चाचा आहिन। चला फिर सही जगह पर आई गए ना। बस जाओ फिर चाचा जी जाओ, तुम्हारा काम नहीं ना। एड्रेसवा पूछ ली ना। ई बताई दियो खाली कि ये तो पंडाल है, खाए पिए वाला सजावा गवा, उनका घर वर कैसी है भैया? यही पंडलवा के पीछे हमारा घर आए। अच्छा, अच्छा, चाचा, जाओ फिर अपन काम धंधा करो जाए, बिटिया के बियाह है, काम धंधा तो करबे करिहो, जौन है कि काम धंधा बहुत रहत भैया, जाओ। अरे, इतना सब कुछ पूछ पछोर लिहो, जाइत तो रहन, लेकिन एक चीज बताओ। हाँ, रोशनी बहिनी के चाचा, बोलो, का बात है? अरे, ई बताओ कि आखिर रोशनी बिटिया के हमरे तुम पंचे कौन रिश्तेदार आई? हम तो पहली बार देखा है। अरे, रोशनी बहिनी के चाचा बहुत गहिरा रिश्ता, गहिरा, ऊपर लाइन से आयन है। हाँ? ऊपर लाइन से आयन, का मतलब का भवा? समझे नहीं ना का कहा तू ऊपर लाइन से मतलब? अरे मने हम समझाई था रोशनी बहिनी के चाचा, ऊपर लाइन मतलब ऊपर लाइन वाला काम यूट्यूब से आयन हम पंचे। हाँ? अच्छा, अच्छा, यूट्यूब, यूट्यूब ऑनलाइन वाला काम। हाँ, हाँ, वह यूट्यूबवा ऊपर लाइन से काम करा जात जौन। तो रोशनी बहिनी हमरे बहुत अच्छी जौन है कि दर्शक आही, तो हमरी सहेली बनी है, दोस्त है, सब कुछ है, बहुत गहरा रिश्ता है। तो बताई ना कि हमार शादी हवे, तो वह हम पंचे आयन है वही शादी में यहाँ। अरे रोशनी बहिनी के चाचा पूछा पछारा ना, जल्दी से रोशनी बहिनी से मिलाओ, और जल्दी से बारात आवे वाली है। देख हम पंचे सज धज के आन, मेकअप वेकअप खराब ना करवा, बतलवाए बतलवाए, हमें पंचन के होठन के लिपस्टिक छूटी जात है बतलाए से। चला हमका जाए दियो। अच्छा, आप लोग यूट्यूब चैनल आप लोगन का यहाँ है, चलो अच्छा ठीक, अच्छी बात है। तो नाम का है चैनलवा का, हमहू के बताई दिए, तो हमहू जौन है वीडियो वीडियो देखा करबे। अरे नाम भैया दिव्या आरबीएल चैनल नाम हमरे चैनलवा का यहाँ। अच्छा, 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 चलो अच्छा, खाना वाना खाओ पियो, रोशनी बिटिया से मुलाकात करो, देखो बारात आवे वाली है, तैयारी करी फिर हमहू पंचे। हाँ, हाँ, रोशनी बहिनी चाचा जा। चलो बड़कई दीदी, जौन कंफ्यूज रहन हम पंचे, उ तो कंफ्यूजन दूरी नहीं होई गए। अब ई तो कंफर्म होई गवा है कि जौन है रोशनी बिटिया के बारात आयन। हाँ, ये तो कंफर्म होइगा है। खैर, चलो। बड़कई दीदी, दुल्हना कतना नीक हो, सुंदर मुंदर ग्वाल मटवाला। ए हाँ, सही बात है, दुल्हना इतना सुंदर, हमारी रोशनी बहिनी कतना सुंदरी होई है। ये बड़कई दीदी, ढमर ढमर ढोल नगाड़े बाजत है तो नाचे का मन करत है। अरे नाही मंझिलाई दीदी, नाचे ना नहीं, लहंगा वहंगा खराब होइ जाई। अब जयमाला में फोटो खिंचावे का है। हाँ, सही बात है, नाचे वाचे ना नहीं, लहंगा खराब होइ जाई तुम दोनों जनन का। हाँ, अब फोटो वोटो खिंचाई लीन जाए, जौने निशानी रही कि हम रोशनी बहिनी के बियाह में आयन ना है। का कहा तू बड़काई दीदी? अरे दुआर चार होई रहा, गाने उन्हें गाई दिया दुआर चार या पा। हाँ, अरे हम तो भुलाइन गन ना, रोशनी बहिनी बियाह में तो गौनई तो गाँव बनत है। देखो गाई था अच्छा। हो आए बाराती लेके बारात, स्वागत स्वागत है। आए बाराती लेके बारात, स्वागत स्वागत है। हाँ, स्वागत स्वागत है, स्वागत स्वागत है। आए बाराती लेके बारात, स्वागत स्वागत है। नाचे बाराती नगाड़े की धुन पे, जिज्जी, एक ठैया गारी सुनाई दिया समधी उनका, हाँ। हम का हमार बड़का जिज्जी, अब तक जौन है स्वागत तो करी दिया बरतियन का, एक ठैया गारी गीत सुनाई दिया। अरे भक, कहूँ बुरा मान जाए तो रोशनी बहिनी के जौन है कि ससुर होरी या जौन है कि दुल्हा होरी उनके, ऐसा नहीं नीक लागत ना। अरे बड़का जिज्जी, इमा बुरा माने वाली कौनी बात है? अरे बियाहे शादी में हंसी मजाक चलता ही है। ए बच्ची, तू पंचे कहतू तो कहो सुनाई दे, नहीं तो हमें तो बड़ी शर्म लागत। आए हैं बाराती घमंड करके, घमंड करके, मारो इन सालों को बंद करके। हाँ, मारो इन सालों को बंद करके। हाँ, हरवा न लाए, टीका न लाए, हरवा न लाए, टीका न लाए, झुमका न लाए पसंद करके, पसंद करके, मारो इन सालों को बंद करके। हाँ, मारो इन सालों को बंद करके। ये देखो, कई भी निहारत ही सब हो, बड़कई जीजी। बक, गौनई वनई बहुत होइ गई। अबे कहूँ गुस्सा वुस्सा आ जाए, तो भी गौनई गई थे। हाँ, चलो, जौन है कि जयमलिया का तैयारी हुआ था। हाँ, बड़कई जीजी, मौज आगा मगर बारात का अगवानी द्याखा मा। द्याखा बड़कई जीजी, चला जयमलिया मा तो दर्शन होइ गए हमरी रोशनी बहिनी के। कतनी सुंदरी लगी रही सजी भजी के। हाँ रोशनी बहिनी, दुल्हना मन का है? हाँ? अरे तोहूँ छोटकी जौन सवाल पूछत, मन का ना होई, ऐसन बियाह कर लिया है। हाँ, हाँ, हमरे मन का है। चला भले है, मन का रहइन का चाही। भाई पढ़े लिखे दुल्हू लागत है, पढ़े लिखे तुमहू हो सब जनी, बढ़िया है। देखो जौन है कि ए फोटो वाले फोटोग्राफर, थोड़ा पोज दईत है, जौन है कि फोटो खींचो, जौन एल्बम मा यहाँ के रोशनी बहिनी के हम पंचे आई। फोटोग्राफर वाले भैया, अच्छे से फोटो खींचे हमरी मोटका जीजी हुनका। अउ का, बढ़िया बढ़िया हम पंचे मेकअप सीकअप करके आन ब्यूटी पार्लर मा यहाँ सजी धजी के। हाँ, वैसे तीनी जीजी बहुत सुंदरी मुंदरी लगत हू। Thank you, thank you. हाँ बहिनी, खाना वाना का पंडाल कहाँ है? मैं हम पंचे खाए वाए ले जाए, भूख लागी। तू पंचे तो अपन दूल्हा का साथे न खइहा बादिन में। अरे खाना वाना बफर लगा है, जो मर्जी हुए जो खाओ जाए सब लोग। ठीक है बहिनी, फोटो वोटो खिंचा ली ना पंचे, खाना खाई पी, आ तुम पंचे अपन जौन है कि सब जने आशीर्वाद दिए, अपन फोटो वोटो खिंचावत जाओ। चला बड़काई जीजी, खाना खाए आवा गवा है, सब कुछ करी आवा गवा है। अब दुल्हना खवावा बेरी चला, अब दुल्हनो हुनका गरियाओ। हो चला भरी लाई, चला भरी लाई पानी गगरिया में, चला भरी लाई, चला भरी लाई पानी गगरिया में, चला भरी लाई। ये बड़काई जीजी देखा, दुल्हना का भी तो निहारत है मुस्किया। अरे ये समधी जी का देखो, समधी जी का। अरे समधी के बहिनी अस बउरानी न तिनको लजानी, खोजै यार नगरिया में, चला भरी लाई, चला भरी लाई पानी गगरिया में, चला भरी लाई, चला भरी लाई पानी गगरिया में, चला भरी लाई। अरे दुल्हा के बहिनी अस बउरानी न तिनको लजानी, खोजै यार नगरिया में, चलो भरी लाई, चलो भरी लाई पानी गगरिया में, चलो भरी लाई। चलो भरी लाई पानी गगरिया में, चलो भरी लाई। अरे जतनी जनी गौने गौती हैं, 1000 रुपया इनाम। आय बड़काई जीजी, ए बड़काई जीजी, ए देखो 1000 रुपया इनामो मिल गए, वाह। रोशनी बहिनी शादी में तो फायदा ही फायदा होइगा। खाना खाए ना, ऊपर से गौनई गाए ना, एंजॉय करे ना, ऊपर से 1000 रुपया मिल गए। अरे सब खुश होई के द्यात है, द्यात तो है ही है। हमारे पंचन के गाँव में यहाँ जौनी गौनई गौती हैं, गारी खवाही तब पाउती हैं सब। चला बड़काई जीजी, तो बढ़िया बात। चला विदाई विदाई करवाई दीन जाए। हमारी रोशनी बहिनी का शादी आए रही बहिनी, तो भैया बाबू और जितने लोग वीडियो देखत हुए, सबको रोशनी बहिनी का बियाह हुए वाला है, सबको बधाई दिया जाए। एडवांस में वीडियो बनी गया है, सबको एंजॉय करो। ई देखा मैं रोशनी बहिनी कमेंट आए रहा, लिखिन है कि मेरी शादी होने वाली है तो आप प्लीज मेरे लिए एक वीडियो बना दोगे, प्लीज प्लीज। और बहुत सारे हार्ट दिहिन है, और बहुत सारे रिक्वेस्ट करिन है, लिखिन है और वेरी नाइस एंड बहुत अच्छी हो आप। अरे बहिनी, आप लोग के लिए तो वीडियो बना तो काहे ना बनउबे? तो आपकी शादी बहुत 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 मुबारक हो एडवांस में। यहाँ हम पूरी दिव्या आरबीएल की टीम की तरफ से बहुत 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 बधाई, हमारी तरफ से बहुत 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 बधाई हो रोशनी बहिनी आपका, आपका जीवन खुशी से भरा रहे। हमारी तरफ से से रोशनी बहिनी, आपका बहुत बहुत बधाई हो, आपके जीवन में हमेशा खुशियां बनी रहें। तो आपके नाव से वीडियो बनाए दीन गए, खूब एंजॉय करें हम पंचे। आपकी शादी अबे हुए वाली, हम लोग पहले न एंजॉय कर लीना है। और वीडियो कैसी लगी जरूर बतायो, अपने हस्बैंड कइहाँ जरूर शेयर कर दिहो, ससुराल वालन कइहाँ जरूर दिखाई दिहो रोशनी बहिनी, और मम्मी पापा सबका दिखाई दिहो, पूरी फैमिली कइहाँ। और बहुत बहुत दिल से धन्यवाद आप कइहाँ इतना प्यार दुलार दिए के लिए। हाँ, ससुरे चली जाए बहिनी तो भूले ना, हुआँ से दिव्या आरवीएल चैनल जरूर देखे वीडियो, ठीक है? अब बहिनी विदाई नहीं दिखावा गवा है, विदाई में का दिखाई, हम पंचे पहिले न रोआवे लागे बिटिया के विदाई में है। तो रोशनी बहिनी, उम्मीद करी था आपका वीडियो जरूर पसंद आई हो। रोशनी बहिनी, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि ससुरे जाए के बाद बहिनी हमार वीडियो ना भूलियो, और इतना प्यारे प्यारे कमेंट ससुरे से करते रहो, सब लोगन कइहाँ दिखावत रहे मैं वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत बहुत ढेर सारी बधाई, शादी की ढेर सारी शुभकामनाएं रोशनी बहिनी।